और ये झिनकुआ क अम्मा, कहाँ रहि गए दादा? जल्दी चल, छोड़ के आई तोका। आवत है झिनकू के बप्पा, रुक जा, बरवा सेट कइ लेवे देता। तू तो और एकदम से अकताए जात है कि तो जाए के नउवे नाई लेबा कि तो तोहरे अकताई धइली। तनी आईलाइनर वाईलाइनर लगाए लेवे दे अँखिया पे, तब तो चार मारे कि हाँ ससुरारी से आवतिया। ये दादा रे दादा, तू ये देखावे जात हो कि हम ससुरारी से आवत हई कि नैहरे घूमे जात हई? अरे जनते नाई झिनकू के बप्पा, रहिए हमार सखी सहेली मिल जइहैं, तो कम से कम देख के जरिहैं तो कि केतना खुशी में आटे, केतना सोलह सिंगार करे बाटे। चलो हमारे झिनकू के बप्पा। देखिए दादा, कवन मेर मेकअप करे हुए इतना समय लागत है। देख नाई लेता, देख नाई लेता, हम मना करे है, क्यों ना देखा? तू नाई देखबा तब के देखी? हाय रे बप्पा रे बप्पा, हुस्न के परी लागत हू दादा, अब तो नैहरे तुहे नाई जाए का है। का दी झिनकू के बप्पा, हमसे मजाक वजाक ना करे, बताइ देते हैं। चुपचाप मार के स्टार्ट करा, ठीक है, चलो। अरे नाही हमारी झिनकू के अम्मा, वो तो मजाक करत रहन दादा, चलो। टिकुली ऊपर टिकुली, टिकुली ऊपर सेनुरवा। अरे टिकुली के ऊपर टिकुली, टिकुली के ऊपर सेनुरवा। सैया मोर रोवे जब जाई नैहरवा, राजा मोर रोवे जब जाई नैहरवा, जाई नैहरवा, जाई नैहरवा, बलम मोर रोवे जब जाई नैहरवा। अरे सैया खड़ते कुंडी देहली खोल छोटी ननदी। अरे बलमा खड़ते कुंडी देहली खोल छोटी ननदी। नकिया के झुलनिया लइगे चोर छोटी ननदी। नकिया के झुलनिया लइगे चोर छोटी ननदी। अरे चलो झिनकू क अम्मा, हम नाई रोइत वोइत, ठीक है, मेहरारू खरती। अरे झिनकू के बप्पा, जैसे अब्बे पहुँचब, रहिए में पहुँचब, तब फोने फोन, फोने फोन लगाए रहब। और कहत है कि हम रोइबे नहीं करब, घर आए के कुंडी लगाए रोवत है, आवत है यहाँ सफाई दियावे। का हो लोला लाल के नानी, कहाँ चली सवारियाँ, कहाँ चलत हऊ हो बिना पूछे पछोरे? बताओ, हमहू तनी जान ली, हैं? अम्मा हो, नैहरा जात हई, हमरे भतीजवा के तिलक चढ़ी, ठीक है, तो उहे विधि जात हई। हूँ नहीं जाके हमरा, ठीक है? हाँ, छाठे समाज से सब नैहरवे जाई रोज, हफ्ता में रोज सब नैहर जाई। अरे तिलक में तोर कवन काम है, आय? लड़का तो बा, आय? नाहीं जाए के बाटे नैहर वैहर, एकदम बौराइ गइन हमरा घर के पतोह है दादा, अक्को टोक नाहीं पुछिए, अम्मा हो जाई, भा का भय है? आई बेटउआ दहिजरा का पूत है, इह मेहर मउगा हो गा बाटे, काली मेहरी की बात सुनी और जाई है, कब्बो नाहीं एक टोक पूछिस कि अम्मा रे लाई जाए का, नाहीं पूछिस दहिजरा के पुतवा, ना जानी का घोर टोकटा टोना कइ के खिया पिया देब हमरे बेटउआ का, कि हमार बेटउआ हमरे मुँह लग्गे नाहीं लागत है। हैं, जब से बियाह होइ गया दादा, हमार बेटवा, बेटवा नाहीं, छीन लीस हमरे बेटवा का। बूढ़ा हो, ई सबे जानत ठीक है कि शादी के बाद महतारिन के उतना वैल्यू नाहीं करतिन बेटवे। हाँ, जब मेहरारू आइ जातिन, ठीक है, जब तक सदिया नाहीं बना तब तक तोहार बेटवा है, अब सदिया होइ गया ना तो हमार मर्द हुए, जानियो। हाँ, हाँ, काहे नाहीं, तुही पैदा करे हो, तुही पालन पोषण करे हो, तुही सब कुछ करे हो ना। अरे जब तोहार बेटउआ ऐसे करी ना तब पता चली दादा, तब पता चली। जब बिना पूछे पछुअरे ससुरारी में नवासा ली रही के ठिकाना, तब पता चली, तब सोचबू बूढ़ा सही कहत रही। हम कौनो गलत काम तो बूढ़ा नाहीं करत हई, नैहरवे भर जात हई, और कौनो एक दुइ महीने के लिए हई, इहो नाहीं जात हई। अबहीं न कटिया पटिया परा बाटे कि कटिया पटिया में भाग लेहे नाहीं। जा बूढ़ा, हैं, मने हमार मर्द कुछ बोलवइये नाहीं। ये बुढ़ंचा वाग बीचे में टोकत हई, हैं, रोकत हई। हम जाब बूढ़ा, जाब, अगवा से हट जा, नाहीं जाने भगवान बहुत अनर्थ होइ जाई। देखित है आज हमार बेटवा हमसे केतना प्यार करत है, देखित है। अगर आज ई ससुरारी जाई, अगर हमरे शरीर पर से ई बाइक लइके जाई, स्कूटी, हाँ, नाहीं तो हम जाए नाहीं देब, हाँ। बूढ़ा हो, हम डराब वराब नाहीं, ठीक है? अरे झिनकू के बप्पा नाहीं चलाए पइहैं ना, तब हम बैठ के अगवा चलाइब, ठीक है? पिछवा इन्हें बैठाइब, हाँ। नाहीं, हमरे स्कूटी से नाहीं जाए के, ठीक है? हाँ, मने हो देखा दादा लेहे हई हम तोहरा सबके दौरे खाते हैं, मने अपने वत्तु के लिए लेहे हई कि हमार सुई दवाई कथुस के लइके जवैया नाहीं रहा, केहू से कह दो लइके चला जाए, ठीक है? हाँ, ज्यादा गुस्सा लागे तो तूर तार दे स्कूटी, स्कूटिया बताए देत हई, हाँ, बहुत जीव जर गया बाटे, हाँ। अरे पार हू नैहरवा में, नैहर में पार हू जोन हचक्का बैठ के जात है, तूरत है हमार सामानवा। ए बुढ़ंचा, इतना दहेज हमरा माई दादा कम नाई दिहिन, ठीक है? हाँ, 4 लाख रुपया तिलक में, ओकरे बाद सोना के चैन, अंगूठी, सीकड़ पीकड़, आ तोहरो गहना गुरिया मांगे रहो जाने बूढ़ा, कम नाई दिहिन हमरा माई दादा। हाँ, नैहरे नाई जाए के बाटे, एक बार कहि देहन तो कहि देहन, ठीक है? हाँ, बूढ़ा के बात माना करा, सास के बात माने। घर में बड़ी बुजुर्ग है तो ओकर बात नाहीं मनबू दादा, वसे पूछ पछुआर के नाहीं जाबू। जब मन कहे तब नैहरे चल जाए, जब मन कहे तब बहनुआई के यहाँ चल जाए, जब मन कहे मौसिहाने चल जाए, फुफौरे चल जाए, ननियौरे चल जाए, हैं? अपने मन के होई गए हो तू बहुत, हैं? अरे नैहरे में रहू चाहे जहाँ जात रहू, हम नाहीं कुछ कहेन, ठीक? हाँ, अब हमरे घरे आहू ना तो हमरे कायदे कानून नियम से चले के पड़ी, बताए देत हई। हाँ, अगर ई कुल माने के हो तो घर में रहा, ई कुल ना माने के हो तो घर छोड़ दे हमार, जा, जा कहूँ दूसरे जगह बियाह कर ले, जहाँ रोज तुहैं घुमावे, ठीक है? हे बूढ़ा, कान खोल के सुन ला, घर तो छोड़ के जाब नाई है, बियाह कइ के आई, ठीक है? कौनो भाग के नाई आई कि भगियली हुई, ठीक है? हाँ, तो सपने में ना सोचू कि मोटका कौनो छोटी छोटी बात पे घर दुआर छोड़ के चली जाइए, कब्बो नाई जाए वाली है, जानू। हाँ, यही सीना पे चढ़ के रहा बूढ़ा। देखत है रे बनवरिया दहिजरक पुतवा, तोरे समान के खटाखट पटापट चटाचट जबान लड़ावतिया, तोरे मुँह नाई बरे गुंगवा, हाँ, मेहर मऊगवा बता, तोरे नाई मुँह बाटे बोले के? अगर ये आज बोल दीन तो जाने भगवान कहत ही ना, आज इनके वह दशा करब, वह दशा करब ना कि मेहरारू लायक नाई रही है दहिजरक पूत है।